बड़े हो। हाँ भैया किशोरी। देखा तो नाश कइ दिन दादा। अरे अब का बतावा जाए रे मोरी मैया, ई तो दादा पूरा नाश कइ दिन भैया। अरे दादा, कैसा ठिकाए भैया? अरे अभी आज कौनो मेर करो, अब आज तो कुछ होइ ना पाई, जाली जूला आई ना पाई। यही कौनो मेर के रूंध बांध दियो दादा। अरे नहीं, बप्पा मार डरिहैं घरा। अरे भैया किशोरे, कौनो मेर के ऊपर वाले ऐसे करे, कौनो मेर के रूंध बांध दियो भैया। अरे अब का बताई थोड़े। हाँ? ई दऊ तो दऊ, साँड़ बछवा नाहीं जिए देते। अरे दादा, सब बर्बाद कइ दिहिन भैया, सब बताई दी भैया, हमहू नाहीं जान पाए, लेकिन तो काव बताई दी। चलो देखी तरे खेतवा चल के का नाश कइ डारिन ददई। अरे हम सोचे बता ना कल यहाँ, लेकिन तोहरो दिमकवा कहूँ अलगे लाग रहा। नाहीं भैया, का बताई दी किशोरी, नाहीं ध्यान दिहन तब का बताई दी। अभी आज कौनो मेर रूनो संझा होई के, जाली तो आज आए ना पाई। आज कौनो मेर के चला, ऐसे खोल खाल मूंद दियो, ऐसे कौनो मेर के कई। है बात है, हम ज्ञान है थक थोड़े अब। हाँ, सोता ले थोड़ा तो लिखम। हाँ। बांधे में बाजा हम थोरे भैया किशोरी। हाँ। हाँ, थोरे तू सुताई लियो। हाँ। और थोरे के हम सजवाई उजवाई ली सही से, साँड़ बहला कचवाई दीनी। हाँ। हाँ। तो ना है कि केहू बतवाई ली। यहाँ के मिले भैया, वीरान एरिया खेतवा में के मिले कौनो मेर के। अरे ढोढ़े, तो भैया किशोरी हो। हाँ ढोढ़े। और भैया बताओ का हाल है? अरे अब ठीक है, तुहिन गड़बड़वाया हो। अरे सब। तब का करा जाए तब? हाँ। सजवाई जुवाई दे कौनो मेर के। तोहरे चक्कर में बप्पा हमें घर से निकाल दी हैं। नहीं, घर से ना निकाल दे हैं, अब सजवाई लीन जाए। अब राम जाने काव बताई दी, पूरा नाश कर दिन खेतवा तवा सब। ए ढोढ़े, सब ए ढोढ़े। हाँ भैया। अरे वाह, वाह, छोली आवत है कहूँ से। आए? हाँ, तो बुलाओ तो तनका तो। छोली, छोली हो। का भैया किशोरी? का हाल है? ठीक है भैया। अरे, कहाँ गए हो रहा? ससुराल गए ना भैया। अच्छा, बैठो। और बताओ। और ठीक है, तो का रहा ससुराल में? बियाह रहा भैया, गए ना भैया, उस साली और सरहज तो का बताई भैया। हाँ। बीच में हम्मे बैठा है, किनारे किनारे जो में चपक के बैठिन बाबू, हमार मूड खराब ढोढ़े। हाँ भैया किशोरी। बैठो यार। बैठो भैया, बस बैठते हन भैया, का करी, बहुत परेशान हो गए यार। अरे अब का बताई, हमहू इहिम बाझा रहन, देखा तो सब नाश कइ दीन हमें। का होइगा, चरलिहिन कहाँ गए? अरे सड़वा आई के जोन में हमें नाश करीन है। एकर रूंधे नाहीं रहे हो? वही तो बांधत रहन सब। अच्छा, ई सब छोड़ो और बताओ। हाँ, और सब ठीक है भैया। हाँ, तो का हुई फिर, तो मजा उजा आवा? अरे बहुत मजा आवा भैया, जवन काजर लगाए भैया, तीन कोट के लाली लगाए भैया, साली और सरहज। हाँ। अरे भैया, हमार मन खुश कइ दिहिन। अरे दादा। 3 दिन के बाद आने भैया, वही सुबेरे अइबे रहन, तो 2 दिन और रुक गए यही खुशी में, देख के। हाँ भैया। और? हाँ, और सब ठीक है भैया। तो भैया, एक बात बताओ, सही सलीबा बढ़िया रही? बहुत सुंदर ही बाबू, का बताई। तो बताओ चेतन का कुछ वही में है, तो कुछ जुगाड़ उगाड़ लागल नहीं, नहीं, नहीं। अरे वो भीड़ भड़क्का रहा, नात बात तमाम आ रहा, मन आई जुगाड़ लाग बाबू। तो बतावे चाहिए भैया, हमारे को तो तेल दे दीत कोनो सही मुरू फिर से कोनो चीज का तब। अब तुसे बतइबे ना कि हम जोड़े भैया, का बताई? अच्छा, चलो ठीक है भैया। अच्छा, ये बताओ छोली। हाँ भैया। कुछ वचू है? हाँ भैया, लइका है, लेकिन देखाइब ना। अरे यार, छोली यार। अरे तू सब बहुत वही मेर इंसान हो, तुका सबका देखाइब ना। अरे छोली, तुम्हें हमरे ऊपर भरोसा ना है? नाही भैया। अरे भैया, किशोरे देखत हो इनके भैया हमार, तो देखाई दो भैया हमार। जब कहा था तो देखाई दो, देखाई दियो भैया। हाँ, देखाई दियो भैया। ये हमार सरहज हुए, ये हमार साली हुए। अरे, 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 हे छोरी। हाँ भैया, किशोरी, अरे वो। ये दादा। तो बड़ा गदगद माल है भैया। अरे बहुत भैया, का बताई। दादा। तब भैया किशोरे, हाँ? तो कुछ हमो सबका कुछ जुगाड़ उगाड़ लागे भैया, सबके जुगाड़ ना लगे ही तो नहीं देखावत हैं तुका सबका। अभी तो भैया छोली ए भैया, ए भैया, का ना भैया, तका ये, एक काम कर, तका ये, एक चक्कर दिखा दे फोटो, ये हमर सबका। ले, एक चक्कर देख लो, अब ना दिखाई। हाँ, दिखा दे। ता सलिया कौन है भैया, ई महान? ई सलिया हुआ हमार। सलिया हुआ है, हाँ। हाँ, ई हमार सरहज हुए। अरे भैया, किशोरे हो? हाँ, ढोढ़े। अरे कुल का देखत हो, हमार मोबाइलिया चुराए लाए है कुल। अरे भैया, मजा आएगा। देखी तो हो। का हुआ देखत? ना, हम ना देखाई। अरे मोबाइलिया हमार देखी तो, हमारा मोबाइलिया हुआ। अरे ये हमारा हुआ, तू कहाँ है महा? अरे हे देखो महा, हमरे सरहज के और साली के सब फोटो तू कहाँ देखावत हो यहाँ लाए लाए? हमारे भैया। मोबाइलिया हमार हुआ, तू बतावत हो हमारे हुआ। अरे दादा, कहाँ चोरा लावा यार? ये बतावत रहा कि हमरे सरहा ये बहुत तगड़ा है। बतावे चाही ना हम सबका। या हमारा मोबाइलिया हुआ, देखो, ये दूसरे मोबाइल तू मांग लेके दिखाओ तो हम सबका। अब लइके आए ना। अरे मरवा डेरबे लगा। अरे चोली, तू ना, चोली ना चोला। ए मोबाइलिया हमार चोरा। अरे ना मारो, अभी ना मारो, अभी ना मारो, अभी ना। अरे दादा। मोबाइल, मोबाइल अब ना दिया अब इनका। अरे भैया, तू जौन हुआ, जाओ देखो इनका। तो ए भैया, मोबाइल हुआ, यही काम करता भैया तू। तो भैया, तू यही काम करता, तू हुआँ परेशान है। ये बताओ, ये दूसरे क साली सराज देखावत हो तू। ए भैया। साली सराज। ए भैया, किशोरे हो। हाँ, तकर जातो, ए भैया, तकर तू यही कुल करे जातो, हुआँ जाएगा ससुरिया में अपने, आए? अरे भैया, दूसरे मोबाइल चुराए के चला गए, फोटो खिंचला भैया के मोबाइलिया में, ये जाए के हुआँ, आए? अब नहीं साली सराज नहीं साली सराज दिखावत हो तू। कौन हमारे घर मोबाइल है, ना हो रहा भैया, भागो भैया, किशोरे देखा तो कौन मेरे अरे भगाओ यार, तम नहीं है। जाए दियो यार, जाओ, जाओ, जाओ। जाओ, चलो, जाओ, अपन काम करो, अपन फालतू में नहीं आई जाओ। कहाँ से का बताए भैया किशोरे?